मनफैला जिज्जी, ये मनफैला जिज्जी, मनफैला जिज्जी। का है ललका बहिनी का? अरे कहाँ घुसरी हयो, बहरवा आओ। बड़की जिज्जी के यहाँ दुल्हनिया देखे नाहीं चलबो? हाँ चले बा ललका बहिनी, चले बा दुल्हनिया देखे। अरे मनफैला जिज्जी, मोटकी जिज्जी ना बहुत बखान करत रही अपने पतोहिया के। चली देखा जाए तो कैसन बाटे। हाँ ललका बहिनी सही कहत है, बहुत हाँकत रही मोटका ना। हाँ, जैसे लागत बाटे कि इनके पतोहिया के जोगे कौल कौनो पतोह हइये नाहीं है। हाँ ललका बहिनी, बहुत हाई फाई मारत रही बड़की जिज्जी, बहुत हाई फाई। अच्छा का करत है, जल्दी जल्दी तैयार होइ जा और जाए देखना हो कह दी, तौने सब जनी चला जाए इकट्ठा देखे। हाँ बहिनी जा, ये भूसा निकालत रहन ना, कहेन भूसवा निकाल के तब नहाए ली और तैयार वैयार होके तब चला जाई बन ठन के। अरे हाँ हाँ, नीक के तो सजे धजे के परी, खूब नीक के कपड़ा पहिने के परी। और जा जा जल्दी से नहा धो और चली जल्दी। जा बहिनी, मेहरारून के आदत छूटी नाई, ये ललकी देखनाही सबके घर में ताक झांक लगाए रहत ही। अच्छा जाए जल्दी भुसवा निकाल के नहाए धो के तैयार होई और बड़की जिज्जी घरे जाए, देखी कितना हाई फाई इनके पतोह बाटे दादा। देखनाही, ए देखनाही। का हुआ ललका जिज्जी, का हुआ है? यह देखो, ये नहो बिजी हैं। का हुआ ललका जिज्जी? मने हमरा ही गरज बा, हम सबके बुलाए तो तोहरे सब चलत जाबू। अब कहाँ हो ललका जिज्जी? यह देखा, अब इनका इहो नाई होश बा कि कहाँ जाग बाटे। का रे देखनाही, ललका जिज्जी के यहाँ दुल्हनिया देखे नाई चलबे? आही देखा, हम तो भुलाए गए रहन ललका जिज्जी। अरे हाँ हाँ, भुलाए जाबे करबू। अरे हाँ हाँ, दुल्हनिया देखे तो चलही के बाटे। मारे बखान करत रही बड़की जिज्जी, हमार पतोहिया यस बा, हमार पतोहिया यस बा, बड़ी सुंदरिया। चली देखा जाए तो कितना बढ़िया पतोह लाए हैं। हाँ, तब का देखनाही, तब तो कहत है। अच्छा, ये बताओ ललका जिज्जी कि का लेके चलबू दुल्हनिया मुँह देखउआ, का देबू जिज्जी? देखनाही, उहे एक ठी नैहरा में धोती पाए हैं, उहे ले जाके दे दिया बा। ये ललका जिज्जी, हम तो नाई नैहरा में धोती वोती पाए हैं, तो हम का देबे हो? अरे तो दे दियो पैसा वैसा, और का देबू? हाँ ललका जिज्जी, हाँ, 151 रुपया दे दिया बे। का भे ललका जिज्जी, का भे हो? ये देखनाही, हमरे सब तो दई देब, लेकिन मोटका जिज्जी ना हमरे सबके बेटा के बियाह उआह में मुँह देखाई नाई दिए। हाँ, बहुत कंजूस हैं वह, बहुत सोच समझ के दिहू। हम तो कहे थे ना 2111 रुपया दे दियो। 11 रुपया? हाँ, सही कहा थे ललका जिज्जी, जवन देवा रह जाए ना, ओका मिले के ना कहे, उनके कोनो भरोसा नाई है, दीहैं कि नाई दीहैं। अच्छा जा, देर ना करा, झट से तैयार हो और जल्दी चली, मनफैला बहिनी आवत है। हाँ जा जा ललका जिज्जी तैयार हो, हमहू जात है तैयार होए। अरे बड़की जिज्जी, दुल्हनिया तो बहुत सुंदर पाए है यू। तब का ललका बहिनी, बहुत हेर खोज के ला है, लाखों में एक पतोह बा हमारे। सही बड़की जिज्जी सही, उ तो देखाते बा। आ कहो बड़की जिज्जी, पतोहिया कुछ पढ़े लिखे बा कि नाई? अरे देखनहा बहिनी, हमार पतोह जितना पढ़े बा ना, उतना गउवा में केहू के पतोह नाई पढ़ी होइहै। सही हो बड़की जिज्जी। तब का ललका, हमार पतोहिया LLB करे बा। LLB, ई कवन पढ़ाई होत है दादा? अरे का कहतिन बहिनी, उहे डॉक्टरैया वाला पढ़ाइया, हमरे तो कुछ याद न उहे नाई आवत है। अच्छा अच्छा, अब समझन बड़की जिज्जी, डॉक्टरी पढ़े बा तोहार पतोहिया। तब का देखनहा बहिनी, इहे देखू, कुछ दिन के बाद ना इहे गउवा में अस्पताल खोलवाइब, हमार पतोहिया क्लिनिक चलाई। तब का बड़की जिज्जी, नचरे सुई दवाई होइ जाए, बाहर जाए के जरूरते नाई पड़ी। तब का ललका जिज्जी, बड़की जिज्जी तो हमेशा पेटवे खराब होत है, तो उन्हें तो सेतिन दवाई मिल जाई। तो कहो बड़की जिज्जी, पतोहिया सिर्फ पढ़ाइया करे बा कि खाना पीना बनावे जानत है? अरे जा ललका बहिनी, काहे नाई बनावे जानत होई? जानत होबे करी बनावे। मने इतना पढ़े बा तो खाना नाई बनावे जानत होई? ये बड़की जिज्जी, जब इतना पढ़े बा पतोहिया, तो पिज्जा, डोसा, बर्गर, चाट, चाउमीन, आमलेट, ई कुल तो बनाई लेत होई। हाँ हाँ, देखनाही, कुल कुल बना लेत हमार पतोहिया। हाँ, गोगा बसंती नाई बाटे। अरे हाँ, चाहबे करी बड़की जिज्जी, कुल ढंग सहूर रही, हाँ, और का चाही? अरे ढंगो सहूर रहे, बूढ़ा के सेवा पानी करे, बहुत सही बाटे। अरे काहे नाई ललका बहिनी, हमार तो खूब सेवा करबे करी हमार पतोहिया, ई नाते तो लाए बाटी इतना सुंदर पतोह सुशील। अरे दुलहिन, हमरे सब इतना पूछताछ करत हई, बुरा ना मानू कि नाई बुरा मान जाई। अरे इतना पढ़ी लिखी हऊ तो गौनई वनई तो गाना बजाना जनबे करत होबू। हाँ हाँ, मुझे आता है, सब कुछ आता है। तो सुनौतू एक आध गौनई, हमरे हियाँ रिवाज बा कि नई नई पतोह आवत है तो गौनई सुनावत एक आध। अरे ये ललका बहिनी, हमरे पतोहिया के ऐसे वैसे समझे हो, गाना तो एक से एक जानत होई हमार पतोहिया। अबे जवन गाना सुनाई दी ना कि हक्का बक्का रह जाबू तोहरे सब जनी। अच्छा सुनावा हो दुलहिन, सुनावा, तहार सुन ली गौनैया। मैं हूँ बौहर नई नबेली है, मैं हूँ बौहर नई नबेली, सबको नाच नचा दूंगी। घर में आई हूँ सासू माँ, नानी याद दिला दूंगी। घर में आई हूँ सासू माँ, नानी याद दिला दूंगी। सबक सिखा दूंगी। आया है बहुओं का जमाना है, आया है बहुओं का जमाना, बन्ना सबको सबक सिखा दूंगी। मैं तो नहाऊं भर के पानी, तुमको नल न चला दूंगी। मैं तो नहाऊं भर के पानी, तुमको नल न चला दूंगी। सास को दूंगी ठंडा पानी है, सास को दूंगी ठंडा पानी, उसमें बर्फ मिला दूंगी। सास को दूंगी ठंडा पानी, उसमें बर्फ मिला दूंगी। मैं हूँ बहू है नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। ओ बन्ने, मैं तो खाऊं पूड़ी सब्जी, तुमको रोटी बना दूंगी। मैं तो खाऊं पूड़ी सब्जी, तुमको रोटी बना दूंगी। अरे सास को दूंगी बासी रोटी है, सास को दूंगी बासी रोटी, उसमें चटनी लगा दूंगी। सास को दूंगी बासी रोटी, उसमें चटनी लगा दूंगी। मैं हूँ बहू हर नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। ओ बन्ने, मैं तो घूमूं मोटर गाड़ी, तुमको बाइक दिला दूंगी। मैं तो घूमूं मोटर गाड़ी, तुमको बाइक दिला दूंगी। है, सास को दूंगी टूटी साइकिल, धक्का उस पे लगा दूंगी। सास को दूंगी टूटी साइकिल, धक्का उस पे लगा दूंगी। मैं हूँ बहू हर नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। अहि रे मोरी मैया, ये बड़की जिज्जी, सही में हो बहुत वीआईपी पतोह लाए हयू। तब का हो ललका जिज्जी, गौवा भर में केहू क अइसन पतोह नाई है। चिराग बाती लेके घूमबू ना तो नाई अइसन पतोह मिली। हाँ दुलहिन, बहुत बढ़िया गौना गाओ दादा, मन खुश होइ गए। अरे तब का ललका बहिनी, खाली गौनइया ऐसे गावत है, वो थोड़ी ना करी। उ तो हइये बा बड़की जिज्जी। अच्छा ये दुलहिन, गौनइया तो बड़ा नीक नीक गावत हू, तनी एक आध और सुनाई दिया। हाँ हाँ, क्यों नहीं आंटी जी, सुना देती हूँ अभी एक। हाथ में मेहंदी मांग सेनुरवा, हाथ में मेहंदी मांग सेनुरवा, बर्बादी कजरवा हो गइला, हो बर्बादी कजरवा हो गइला। पहिले पहिले जब अइली गवनवा, हमरे सासू से झगड़ा हो गइला। पहिले पहिले जब अइली गवनवा, हमरे सासू से झगड़ा होइ गइला। भले बलम परदेसवा बितावे, भले बलम परदेसवा बितावे, उलझन के सबेरवा होइ गइला। हाथ में मेहंदी मांग सेनुर, बर्बादी कजरवा हो गइला, बर्बादी कजरवा हो गइला। अरे वाह दुलहिन, बहुत गजब गाना गाऊ हो, मन खुश होइ गया, दिल खुश होइ गया हो हमार दुलहिन। माने के पड़ी बड़की जिज्जी, तोहार पतोह तो लाखों में नाहीं, करोड़ों में, के करोड़ों में। तब का देखना है, हमरे पतोह के ना ऐसन वैसन ना जाना है, हमार पतोह है ना कुल में, कुल में आगर यहाँ। अच्छा जिज्जी, अब चली थे यहाँ, आज ही पड़ोसिया में बात बा, रोज आवा करब गाना सुने, मैं कहिए कि झोंक सुन के चली जाब। हाँ हाँ आंटी लोग, आ जाइएगा, मैं सुना दूंगी गाना आपको नए नए जमाने का, ठीक है? हाँ हाँ बहुरिया, आए जाब हमार बेटा, हमार बहुरिया। देखो ललका, देखे ना, देखे हमार पतोह कितना प्यार से बोलत है, इज्जत से बोलत है सबसे। बहिनी भैया बाबू लोग, अगर हमार पतोहिया अच्छा लाग हो ना, और एकर रहनवा सहनवा गानवा बजनवा ना, तो वीडियो का लाइक कइ दो, और चैनल पर नया है तो चैनल जाके झट से सब्सक्राइब कर दो, ठीक है भैया बाबू लोग? ऐसे ही खूब नीक नीक सुंदर सुंदर वीडियो लेके आप सबके पास, ठीक है? अरे हाँ भैया बाबू बहिनी लोग, बड़की जिज्जी सही कहत है हो। इनके पतोहिया के ना गनवा अच्छा लागो ना, पहिलका वाला, अबकी वाला, तो वीडियो जाके लाइक कइ दो भैया बाबू लोग। और चैनल पर नया हो ना तो चैनल जाके झट से सब्सक्राइब कइ दो, तब नहीं ऐसे नीक नीक वीडियो डाली है तो आप सबके पास झट से पहुँच जावा करी। और आप सब देख लिया करो पट से। हाँ, अब कमेंटवा में जवन मेर के वीडियो चाही ना, ओका कमेंट कर दे करो भैया बाबू लोग, हम वही मेर के वीडियो डालब आप सबके पास।